सरकार एक ठे निपोरे लगाए रहत है, अब 7 नंबर फार्म भराई। काश हमहू पढ़े लिखे होइत तो पटीदार खिया ना जाए परत। का हो पटीदार? हाँ भैया। का भैवा का गई है यार, 7 नंबर हमार फार्मवा भरे के रहा, हाँ, यार, निपोरा लाग है। भैवा हमार गा है भैया, हाई स्कूल के पेपर दिए। हाँ। एक काम ना करते हैं? हाँ। दादी के नाती आवा है एक ठो दिल्ली से पढ़ के। दिल्ली से? हाँ। हाँ। बहुत बढ़िया फार्म भरा, तो वही से लेते भरवा लेते जाए के। अच्छा, अच्छा, वही हम जाते हैं। हाँ। एक ठी फार्म भरावे के बरे, हमें कुकुरवन खान नाचे के परत है जगह जगह। दादी। हाँ। तोहार नतिवा आवा है दिल्ली से? हाँ, आवा है। अरे कह दे तू हमार ये फार्मवा भर दिए, तो हम बहुत परेशान है, सबेरे से नाचत ही। हे नतिवा, नतिवा आओ। का अम्मा? नहीं, हे भैया, नहीं के फार्मवा भर देते भैया। ले भैया, भर दिया। 7 नंबर है का? हाँ भैया, ई आए दादी। हाँ। तू अपने नाती कहाँ दिल्ली में पढ़ाए दू, चाहे जे कर्जे फाटा लइके पढ़ाऊ, बहुत बढ़िया केहू। नहीं भैया, ये सब पढ़ाई नहीं, मुसीबत तो बहुत रही, लेकिन पढ़ाए। हाँ। कौने कॉलेज में पढ़त भैया? गलगोटिया यूनिवर्सिटी। कौने में भैया? गलगोटिया यूनिवर्सिटी। गलगोटिया? हाँ। वही में जो चाइना से कुकुरुआ लाइके देखावत रहे हैं। हाँ? तू रह दिया हमारे फार्म भरे का। बतावा, अपने देश के मारे नाव बर्बाद कर दिया, डुबो दिया ना। हमें देखावत रहे कि हम कुकुर हम बनाए, ओका चाइना से लाइके देखाए। ऐसे अच्छा तो हमरे किया, हम उन्हें फार्मवा भरा लेब। बड़े आवा है, दिल्ली से पढ़ के आवा, चाहे इनका पढ़ाओ, चाहे वोट दिए मिले, चाहे दिए के ना मिले, इनसे तो फार्म ना भराओ। बताओ तो, हमारे देश के मारे नाव डूबे थे।